साइकिलिया के पाला पेल दिया का ये? चली देखी बाजार जाके ढेर सामान लावे का है। आज बेटौनो के लेके जाई आज। लबरुआ कहाँ है रे? ये ससुरऊ सोवत हैं। इनका सबरहिन से कहे रहेन, ए लबरुआ, ए लौंडे, ई सार रतिया पहरा दे है, का आई सोए वोए ना, ना। ए लौंडे। क्या हो? अरे तोहार बाबू। हाँ बाबू। अरे बेटवा बाजार चले का है, कहे रहेन बजरिया चले का। अरे सपन देखत रही बजरिया में पहुँचा ही हम, उहे पुठवा पुठवा लेत ही। आ तू सपना भरभंड कर रहा बाबू हमारे। अरे चला बजरिया में वही लइ देबे तुहका पुठवा हुआ। पक्का? हाँ। चलो फिर जल्दी। ले टोपी ओपी लगा लिया बढ़िया। ला लगा ली। ले साइकिल तो होता लाए दे, ले साइकिल लेके चला एका। बाबू हो। हाँ बेटवा। साइकिलिया तो हम चला नहीं पाइत। आ तोहरे अंतना त लिहिन है। साइकिलिया तू चला लिया बाबू, हम बैठ ली। अरे यार ससुर, जब हम चलाए पावत हो तो हमरे जमाना में साइकिल ना रहे तो हम कहाँ चलाए पउबे? बूढ़ा गया तोरे सहूर नहीं भा साइकिल चलावे के। तू पावा हो गया ससुरऊ नहीं के, तोहरे अंतना त लिहिन है। बाबू एक काम करा, ना तू चलावे जानत है, ना हम चलावे जानत ही। और तू गा बूढ़ा, तू ये पे बैठा, हम धक्का लगावे चलत ही ठियारा। चला। चला, ये कह लिया तू। चला। सारा बूढ़ा ही गया है, साइकिल नहीं चला। धइ ली जानो गड़े ना। हाँ, धइ लिया, धइ लिया। चला बस, देर ना करा जल्दी। अरे तू हंडिलवा पकड़बा। अरे तू थाम, हम धक्का लगाओ पीछे बाबू। चला। चला। अरे बैठबू। अरे बेटवा, ये, हाँ, हमसे संभरे ना। अरे संभरे बाबू, चला, चला, हम थामे, चला, बैठा। हाँ, देखे, देखे, देखा नहीं, गिरा दिया। चला, चला, चली। चला। हाँ, सारे हम बकचोदे बुढ़वा कही दे, यही ना सीख लिए। ए बेटवा। हाँ बाबू। पुठवा काहे के लेबा, 12 नंबर वाला लेबा कि ओकर बकरा के? हम तो लेबा आज है बाबू, छगड़ा के। छगड़ा के? हाँ बाबू। छगड़ा का भाई? अरे, उहै छगड़िया का है। लेकिन 12 नंबर अलीगंज में मशहूर है, आज बिफा यार अलीगंज के बाजार जाए। बाबू, इतना दूर हम चल ना पाउबे। चला अच्छा तू जल्दी जल्दी। तो ढकेला नहीं, टाइम से पहुंचा ना जाए। अरे बाबू, हम ढकेला ढकेला थक गइन। यही तो तुका कहे कि सीख लिया, लेकिन तोहरे तहाँ तो इतने पैसा खर्चा करिन है। पैसा खर्चा के है बाबू, का बताई? सीख लिया था। चला बाबू, थक गइन बाबू। बेटवा, घर में देखे का का है, का का ना है ना। हमका उससे मतलब नहीं ना, हमका पुट्ठे चाहिए बस। ढकेला, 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 जल्दी पहुंचा जाए। ढकेला नहीं बाबू। अरे, ओए होए, अरे देखा था हो बेटवा, देखा था बाप साइकिल चलाता, बेटवा ठेलता है। अरे दादा, बाबू, मैं चला ना पाउत साइकिलिया। अच्छा। हम ढकेला था ही। देखा था बेटवा? हाँ बाबू। तू काम नहीं कर दिया। इतनी पतिया के तोड़ी से। अरे देखा था, बाप साइकिल चलावता है, बेटवा ठेलता है, तू कहीं काम करेगा, तू काम ही नहीं करते। चला हो बाबू। देखा था? का? हाँ बाबू, देखा कुछ कहत है का? हाँ, इनके पास राज है। कहत रहे का हो बेटवा वही सब? बाबू, ऐसे तो ससुरवा ताना मारत है। का कहत रहे? कहत रहे, देखा था, घोर कलयुग लागा है, बाप साइकिल चलाए, बेटवा धक्का मारत है। सही है, एक काम करा। हाँ। अब तू बैठा, हम धकेली। ई बस। चार मनई थुकिहैं, देखिहैं, कहीं देखा था, बपऊ सरऊ बैठ के जाता है, बेटवा ढकेलवावत है। सही कहता बाबू, एकदम तू सही कहता है। ये अब तू बैठा। हम बैठी, तू ढकेला अब। हाँ। नहीं, नहीं, साइकिल नहीं ला, सहूर नहीं भा तोहरे बाबू। अब तू ढकेला बाबू है। हाँ, चल। चला। चल बेटवा। चला बाबू। अरे आराम से चल, अब जानता है, चल ना पाए। हाँ, गिराए ना बाबू, गिराए ना। तो ऐसे पैडलिया मारे जा करा, ऐसे सीख लेवा करा। अरे बाबू, बहुत डराते हैं, तो गिर गए तो गोड़ हाथ दम फर गए हमारे। अरे यार, का जिंदगी में ऐसा रहबा का? अरे जिंदगी में ऐसा का, जब तू जिंदगी में ऐसा रह गया तो हमारा कौन बात अरे बेटवा, हमरे जमाना में ना रहनी सब सुविधा। सुविधा सब रही बाबू तोहरे जमाना में। अरे भैया, देखा था कौन हाल है हो? का भा हो? अरे भैया, देखा था जौन जमाना चलता है, बेटवा होई के साइकिल चलावता है, बाप ठेलता है यार। बतावा था जौन आगे हाल होए का। अरे घोर कलयुग है यार। हाँ भैया, देखा था इनके सबके आगे चल के कैसे होए। चला तू बैठा यार। चला, चला, चला। ये लोग वो जौन बैठे रहे, का कहत रहे सब? ए बाबू। हाँ बेटवा। रुका बताई, रोका साइकिलिया। का कहत रहे सब? बड़ी बेइज्जती होती है बाबू। अब हम ऐसे चढ़ाबो ना। अरे ससुर, पूरी बतिया बतउबा कि चढ़बे न करबा? बाबू, हम चढ़ाबो ना, हमका उतरे दिया। अरे पूरी बतिया बतउबा। का बताई बाबू, सबने कहा था, हैं? जौन कलयुग लागा है, पड़ा हुआ है, या सोई के ससुर साइकिल पे बैठा है, तो बुढ़वा हो के बेचारे धक्का लगावत है बाबू, हमसे ही देख ना जाए बाबू अब। एक काम करा, ऐसा करा। हाँ बाबू। लावा ही लठिया में बांध के दुनिया टांग ली जाए। का बाबू? साइकिलिया ही है। एकदम सही कहा बाबू तू। जाने केहू कहे के ना रहा, बेटवा ढकेलत है, बाप ढकेलत है। बहुत सुन ली इनका। बहुत सुन ली बाबू। अब एक बांध दे साइकिल टांगा, आधा तू लादा, आधा आएगा हम। तब देखा जाए। हाँ बाबू, केहू ना कह पाए, सही जा। ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में, ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में। ऐसी सजा मिली है मुझे, ऐसी सजा मिली है बिस्तर के फूल। क्या जी अब? चला बाबू, अब सारे के हिम्मत है बाबू। अभी एक बात यह है। हाँ बाबू। संझवा तक तो पहुँच ही जावा जाए। आराम से बाबू, साइकिलियो सुताती है, बहुत सुतात है। हाँ, बिल्कुल। बाबू। हाँ बेटवा। कंधवा कल्ला लाग एकदम। अरे कल्ला लाग, चला पहुँचे वाला है, कौनो दिक्कत ना है ना। हाँ, कौन है? चला भाई, जलेबी समोसा काटे, भूख खतम हो जाए। ये का हुआ करता है? का भैया? अरे अभी तो तू लेके धक्का मारवा के लेके जात रहा है। का भा अब? टांग कैसे ले आएगा? अबे धक्का मारते तो टांग कैसे ले आ? देखत हा बाबू। अब एक दिक्कत यह है का? ये कहा था कैसे टांग ले आ? अरे भैया, चार मनई जैसे जात रहे वैसे कहत रहे, तो हम सब वैसे करत गए ना। अब का ना समझ में आवा, टांग लीन। टांग लेने का। एकदम हाँ बकचोदे का है यार तू। बाबू। हम सब बकचोद है, तू सब बकचोद है। कहो, हम सब बकचोद है। कौने बात है, कौने बात है भैया? साइकिल लाए हा, साइकिल कांधे पे लेके जाता, साइकिल चला के जाता, आराम ना मिलत। ए बाबू। का बेटवा? साइकिल टांगा हियाँ से, या गाँव समाज उल्टा करबा तो सीधा करबा तो सारे करिहैं जिंदगी भर। साइकिलिया के पाला पेल दिया का, ये दू जने टांगे जाता है। महूक लागत है यार। ए भैया। हाँ। हियाँ आवा तो। बतावा। ऐसे दुई फायदा है। कौन फायदा है? एक तो एक टायर पंचर न होए, ना खराब होए। हाँ। और नई के नई बनी रहे। हाँ। और मनई देखे तो कहे साइकिल नई नई ले घूमत है। का बेटवा? एकदम सही कहा बाबू तू। का हो? आप जाने हैं सारेन। ये बाबू खुदे बकचोद है। इनका यही जानते हैं। ई ना जानता है, 5 साल के साइकिल हो गया, ऐसे नहीं ना इधर बनी रह गया। ना बनी है। चला कहा दिया इनका सारे इनका। बाबू गाँव दिया सा। गाँव दिया सा। हाँ, चला, टांगा। ये जानता है, ये है पागल। पागल नहीं, महा बकचोद आदमी है। हाँ। ये बेटवा। देखिया, बाप का बेटवा टांग के लेके जाए, आज साइकिले टांग के लेके जाता है। सही कहा था। हाँ, देखिया तू एका। एक काम करते हैं ना बेटवा। का बाबू? कहाँ भाई की जाता है कि रहिया कहीं चला, नहीं गोड़ पंचर हो जाए। बाबू कल्ला ला कंधा धर बताई। अरे यार, ऐसे नौजवान हो गया है, एक काम ना करतिया। का करी बाबू? एका साइकिलिया काट डारा जाए, आधा तू लेके चला, आधा हम, तो का कहिए सारे ने। हम तो कहत ही सारी जर साइकिलिया है, एकरा के लगा हम फूंक दी ससुरी के। ले चल, एक बोट पैदा डाल दीन जाए। जाके फूंक दिए का। चल। और सुना है बाबू, केहू का हम लागा ना गाँव देश के। ये सारे सब दिन गरियाए हैं, अच्छा गीत केहू तो खराब गीत तो गरियाए जिंदगी भर, ये जिंदगी भर यही है। ऐसे अच्छा है कि एका उठावा टांगा और एका फूंक दिए लगते। बे, झंझट खत्म हो जाए बाबू। का कहिहैं चार मनई? हाँ, का कहिहैं सारे? संतोष तो होइ जाए। संतोष होइ गए बाबू। कहे तो ना रह जाए कुछ इनका सारे इनका गाँव वाले इनका। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।